या बहिनी, भैया का बोला, चहिया पनिया पी ले, ठंडाई जाई। अरे अम्मा, ई बड़ा बढ़िया कप है रे, यहमा चाय अगर छानि के धइ दो ना तो 12 घंटा गरम रही। यही नाते तोका करती लई आयन है। अरे अम्मा, जानत है जैसे मिल्टनवा के नाई होत बा, मिल्टनवा वाला बोतलवा पनिया वनिया धइ दो ठंडा रहत है। और एक ठो मिल्टनवा के लइके आ रहन तो बहिनी के दुधवा वही में धरी तो गरमे बना रहा है, वैसे ही चहियो वाला बिकात रहा रे अम्मा। तो हम उ मनैया चिल्ला के है, "ले लो, ले लो, 12 घंटा चाय गरम रहेगा।" बस हम जान बूझ के लइ लिहन रे कि तोहर गैसो बची, चार दाई चाय गरमावे परत रहा तोका। अरे अम्मा, त जनता है बप्पा का हाल, चार मनई बहरे मिल गए तो घंटा भर दतुइनिये करत रहि जात है बतुआए बतुआए, तो तै इतने देर में कई दाई नाई चहिया गरमाए होत रहे। हाँ बहिनी, हाँ, बहुत परेशान कराला। अगर केहू मिल जाए तो से घंटा घंटा भर बतुआए लगे, नाई सोचिहैं कि 10 दाई चाय गरमाए भई, गरमावते गरमावत ओराई जात है जरि के। हाँ तो महीना ते लइ लिहन एका, धइ ले, एका त अपनहीं लगे राखे रे अम्मा, एका घरे नाई लइ जाब। तो बहिनी, अपने बूढ़ा करती नाई कुछ लियो, सास करती? अरे भत्तोरे के तो और रे अम्मा, कहाँ बूढ़ा हमार जानत ही कि हम गए रहन घूमे रे? अरे बहिनी, धीरे धीरे बोलो, नाई के सुन ली आरी बगले के मनई कि घर का मनई जनता नाई रहे और चोरियन के दुल्हा लइके गए रहे घुमावे। अरे तो यही नाते तो धीरे धीरे बोलित बाटी, कहाँ जोरे जोरे बोलित है। सुनत है अम्मा, दुई ठो तोका करती सड़ियो लइ आए बाटी। अरे बहुत नीक, मामा मामा के यहाँ जाए तो पहिने अम्मा। हाँ बहिनी, भैया का कहिहैं कि इनका महतारी बिटिया के पहिनत ही। रहे दो बहिनी, इतना तो हम पैसा दे देबो ओकर संती। हाँ, नाई तो ये कुल सोचे अपने मन मा कि बिटिया दिहल पहिनत ही। अरे अम्मा, ते बड़ी बउरही बाटे, ई बताई कि अच्छा मान ले कि तोरे बिटिया खाली रहत, बेटवे ना रहत है, तो बिटिया दियती कुछ तो पहिनबे ना करते। आज जान लियो, अगर हम अकेला होइत, हमरही ले रहती, तो ते हमार लिहल दिहल पहिनबे ना करते का? और केन हमही कुल तोर देखे के परत तो? ई तो बतिया सही है बहिनी, जैसे बिटिया तैसे बेटवा। आज हमरे एक ठो बेटवा ना होत, तू ही ले होत, तो करती धरती ना हमार। के करत आखिर? औलादे तो करत है अपन, चाहे बेटवा चाहे बिटिया। हाँ तो है। लेकिन तू नाई जानती बहिनी, दुनिया के रीति है। दमाद दमाद सब एक मेर नाई होता बहिनी। ये कहिहैं कि अपने महतारी के ला ला दिया थी, इनका महतारी पहिना थी। अरे कैसा कहिहैं रे, ताना बोली मरिहैं तो हम कहि देबा अपन कमाई पहिनान है, तहार नाई। तू कमाओ, तू अपने महतारी के पहिनाओ, हम कमाई, हम अपने महतारी के पहिनाई। हम्मे त पैदा करे, हम तोका पहिना सकी थन, कमाई वन्हे पैदा करे ही, अपने माई के पहिनावे। आ नहीं बहिनी, रहे दो, बाद में तू ताना वाना मारे तो नाई ठीक है भैया। अरे तो हम 8000 रुपया बटोरे है अपने पार्लरवा में से, मुँह बहाए देब उनके। अरे अम्मा, त नाई जनते कि मने ई बतावी कि जिंदगी का कवन ठिकाना है। अब तोका कुछ होइ जाए तो हम जिंदगी भर ये पछताए के रही कि एक ठो सड़ियो नाई अपने पसंद का अपने अम्मा के दे पायन। अच्छा सुन, मान ले कि निमकी बड़ी होइ जाए और कहूँ अपने पसंद का हमा कती कौनो सामान कब्बो लई आए तो हम कहि देबे, बहिनी हम नाई पहिनब, तू बिटिया हो, तहार धन नाई लेक चाही। अच्छा बहिनी, पहिन लेबे दादा, का करी, भैया के डराइत है। अरे अम्मा, रहे दे, एतना नवन है डरावा राव, अकिल बुद्ध होई तो अपने समझि जइहैं कि जैसे हमार महतरिया वैसे इनका महतरिया। ई तो हइये है बहिनी। हाँ तो है। अरे निमकी कहाँ ही हो? अरे आओ, जैसे निमकी हेरान ही वैसे अपनो हेरान हो। अरे देखत हो अम्मा कब से चाय बनाई के अगोरत ही। आओ भैया आओ। अरे वही पेड़वा तरा खड़ा रहन, बड़ा बढ़िया हवा चलत रहा। एक जनी दोस्त का फोन आइ गया रहा तो बतुआए लागेन। कान काहे शरीरिया में इतना थकान लगा है कि अभी नहीं थका दूर भय। अरे दादा, 12 बजे राती का आयो है, तहार थकान नाई दूर भय। नहीं बहिनी, आलस तो लगता है। अरे कहूँ से घूम फिर के आओ ही तो 4-5 दिन थका निवारे के परत है। अरे अम्मा, हम तो आयन 12 बजे रतिया मा, देख नहायन वहायन, ओकरे बाद मा एक ठो दवाई खाई के सूति गएन रे कि हाथ गोड़ ना पिराए। उ सोमो दवाई खाए रहन सोमो। ओकरे बाद मा उठेन तो जानी नाई परत है कि बड़े दूर दूर से घूम टहर के आया है, तनिको नाई पता चलत है हम्मे। अरे तो हमहू के एक टिकिया दइ दिया रहा दवैया। हाँ हाँ, धरे बाटी, अब बैठो, दे दियो, खाई लिहो। अरे हे अम्मा हे, अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, उनका जेठान, इनके लोग नाई आ रही रे? यह देखो हसानी भौजाई लोग का। आ नाही बहिनी, केउ जनी नाई देखाई परी हो, घर के ओर 4-5 दिन केउ जनी नाई देखाई परी। देखे, अरे खाली पोल लेव के मारा आवेली जब हम रही थे तब। अब देखाई परी है चाहे देखे। अच्छा, हमार सामान वामान रख दो, कपड़ा उपड़ा, ठीक है? आज शाम का हम निकल ली, कल से हमार ड्यूटी है। अरे तो कहूँ संझा भरे मा निकरे का, अभी बहुत टाइम है। चलो तुहाँ अपन बगिया घुमाए लाई भला भाई। बगिया घुमाए लइबू? इहाँ हम तुहें केरल घुमाए लाइन, तू हमें बगिया घुमाए लइबू? अरे केरल का मजा अपने जगही है, हमरे गाँव के बगिया में घूमे का मजा अपने जगही है। अरे ई तो हइये है, बगिया में घूमे का आनंद कुछ और है। हाँ तो है। हे अम्मा, अरे फिर से गर्मी लागत है रे, मना कहते कि दाई जाई और नहाई ली अच्छे से। रतिया के बरवा नाई मीजे रहन, सोची थे बार मीज के नहाई ली शैम्पूल कई का। अरे तो सफर में से आए हो, बाल धुल के नहाई के चाही। अरे भला भाई सोचे रहन ना कि सुबेरे जब उठबी तो बार धोई के नहाई लेबा, और रतिया मा सोचेन कि अब बिछौना उछौना भीजी, कैसे झुरवाई, काव करी। अब बार बार धोई के नहाई ले बढ़िया। तो बहिनी नहायू अभी नहावा, तो फिर जाथू नहाए? अरे अम्मा, बरवा धोई के बढ़िया से नहाई ली रे। हे बहिनी क पापा, अरे सोचित है ना कि लाओ बढ़िया से जाई नहा वहाई के, और एक सेट बकिए रहि गा रहा, केलर में नाई पहिने के पाए रहन, और पैंटिया बुसटवा, ओका जाइत है नहाई के पहिन लेब, चलब तोहरे साथे बगिया घूमे। अरे तो पहिनतिउ नाई नैहर हुआ, यहाँ कवन डेर है? आ ना पहिनो बहिनी, पैंटिया बुसटिया रहाई दियो। अरे अम्मा तो बड़ी बउरही बाटे रे, इतना रुपया खर्चा कर डारे रहे कपड़ा मा, पहिनबे ना करी, सबका देखाए पहिन के। आखिर जब पैसवा लागिन गए बा तो बक्सन से कौन फायदा, पहिन लेब तो चार जनी देखबे करिहैं। तै तो और ससुरारी में बूढ़ा वैसे नाई पहिने देती, नैहरे में तै कहत है रहि दे बहिनी। अरे बहिनी, हम ऐसे कह दिया ना, नाई कोनो बात है, पहिनो बच्चा, का करे का, पहिन लियो। अरे एक रोज खाली इनके साथे पहिन के निकल जाई, भौजी औजी देख ले, मारे खज्जरी मरिहैं चाहे देख लिहैं। अरे कम से कम जनिहैं तवन के लोग कि हाँ सही बात है, पहिने ओढ़े पावेली अपने की, हाँ तब तो यहाँ पहिनत ही। अरे अम्मा, कंपनी के तरफ से खा पिए कुल फ्री में रहा रे, बकिर तो कपड़ा उपड़ा तो इनका पैसा लगबे किहा, बढ़िया पैसा खर्चा भा इनका। अरे तो तोहार बड़ा शौक रहा पैंट पहिने के ना, तो कहन खरीदिन दी, का करे खाए। अरे भला भय नवा नवा बियाह भय रहा था तो 4-5 साल इहे कुल पहिने के मन कहा था हो, जींस पैंट, समीज सलवार, suit maxi, lower T shirt, और बाद में धीरे धीरे घटाहुर होइ जा तो नाई मन कहत ई कुल पहिने। मने देखत हो बूढ़ा से अपने सासू से मांगते रह जाई पैसा कि "ए अम्मा, यहाँ नाई पहिने देबू तो नैहरमा तो पहिने दियो", तो उन्हें पहिया पैसा जल्दी नाई दिया। अरे तो हमार अम्मा ई डेरात रही होइहैं कि कहूँ तू ससुररिये में ना पहिने लागो। आ जाओ भला भे बउरही है का, 50 दाई कही कि यहाँ नाई पहिनब, नैहरे जा पहिनब, तब्बो में नाई दिया। आ हुआ ई पहिनावे चाहे ना, हमार शौकवा पूरा होइ गए। अरे हम यह सोचत रहन बहुत दिन से कि ललका भौजी देखिन, हाँ भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी, सब हमें पहिने देख ले पैंट बुसट। और जान बूझ के आज बगियवा में जा पहिनी के देख लिहैं तो हमार पैसा तरी जाई। ऐसन करो तब जाओ फटाक से आपन नहाओ धो, पहिनो वहिनो, ओकरे बाद में चलो तोहरे यहाँ बगिया घूम आई कहा थी जब, ओकरे बाद हम निकरी यहाँ से। हाँ, जाही ख तो का करे लेट करी। तो फिर आयो भैया, फिर कबो मौका निकाल के आयो हमार बच्चा। हाँ, हाँ, अम्मा, अब उहे जब इन्हें ले जाए क होई तो चला आइब टाइम निकाल के। वह देखो बप्पा आवत है निमकी के लइका। पी लो भैया, चहिया नाई ठंडाई जाई। हाँ, हाँ, पियत है अम्मा, हमें नाई ठंडाई। आवा जा, आवा जा बप्पा। और नाही भैया, बैठा भरे मौका नाई है, चला जाई पेड़वा को यहाँ। अरे बैठा नाई भैया, मौका नाई है, ये चला आन चाबी पूछे इनसे साइकिलिया के, और चला जाई साइकिलिया से एक झोंक बगियवा देखि आई। अरे छोट छोट अमरूदो फुलात बा, ओका लड़िकवे कुल फुलवा उलवा तूरी डारत है सारे। और बड़ा बढ़िया मीठा अमरूद है, लेकिन तो ही लागे से बतियवे है, आधा फुलात है, आधा बतिया निकरा है, छोट छोट कुल लड़िकवे खेलत खेलत तूरी डारत है वहीं। अरे लड़के तो परेशान करते रहत हैं। हे जुगु छल्ला, प्रीति कम्मा, कहाँ धरे हो चबिया? कैसन चाबी हो? अरे साइकिलिया चबिया कहन तो नाई सुनी, साइकिल की चाबी। देखो जा वही भुसैलवा में खोसे है, अगवे है। अच्छा ठीक है। अरे बप्पा, अरे ओकर निमकी का फिर ना लइ जाओ घमवा मा, ओकर नहवा हुआई दी। अरे बच्चा, आई था लइके खाली 2 मिनट मा टहरी के। हे जाई हम नहाई ली कहो। हाँ, हाँ, लेट ना करो, हम तो कहते है। अरे अम्मा नाई जनते, जैसे बगिया ओकरिया निकरब तैसे देखे पिछुआइहैं क्यों ना क्यों। कि तो चौर मुसक्कन भौजी, कि तो बड़की भौजी, कि तो ललका भौजी, कि तो दखिनहा भौजी। यही मारत रह बढ़िया पहिन के जाब आज।